खुश रहा, खुश रहा। बाबू, कहाँ रखा जाई? ये हमारे मुड़वा पे कायदा धइ दे। अरे ले, आराम से, आराम से। अरे यार, साहब, बताइए, कहावे क्या ही? नहीं, जमाना ना है गबा। लइ जा, लइ जा, जान ला, नौनी के दइ दू कपड़ा। हाँ, समझ के दइ दे। फिर पहनबू है। एक ही मिलावे बरे नीक के लाया है। एक ही लाया, दू ठी लाया, एक ही कथरी लगवा लो, तो झाल बना। हाँ, हाँ, जना फ्री में आया है, फ्री। बतावा ल्या, ई कैसे आ, ई सब रात रखावा, दिन रखावा, घछोलनिन के काम आटे कि कौनो बिटहिनी के आ, अपटा पपटा सब निभोटी डावत यहाँ। आ हमरे एक जनी यहाँ चूल्हा से निकरबे न करिहें। बतावा, बोआ दइहें 52 बीघा तर, आ साले के यहाँ खाए के एको निमोनक ना, हम निमोनक तरसत ही, और ले जा, ले जा, जा, सब हुआं घरे बनवत खात यहाँ। बतावा, एमा केका कहीं भी ना देखे जाने हम। अब जान ला कि हमार खून खौलत बा ई खेत देखे। इतनी महंगी के बिया लाए के हम एमा छीटे, अब साले घरे गदेला तरसे और बहरवा सुखा खाए मौज ले। चार ठिका हमरे भौजी लड़किया पैदा कर दे, हमारे यहाँ मूत मूत गंधवाए रहत है, न धोवे के कह दे, न झुरवावे के कह दे। हे दीदी। हाँ। अपने भैया का तो देखो हो। काहे का? अरे काम रहन है बहुत। अरे के साथ माज उछरत यह कौन काम है? अरे बस ऐसे जान ला, बहुत जरूरी खास काम है, बताए दे बस जल्दी से। कोई खेतवा में गा बाटेन जा तू ना है। हाँ, यहाँ बस कह के। औरो कौनो काम है? ये हेरा उनका, तू उनका हेरा, वो तोहका हेरा है। बतावा, मनई के मनई, चिरई मुरैला सब साले या तान करे, तो ऐसे लागत है कि हमरे खेतवा होई पूरे सिमरिया भरे बा। का भरे, अपनी पाट परित है? का बताई यार तोसे, राजा जान ला बहुत खुश रही है। अरे ज्यादा जिन खुश हो ना, तोहार खुशी तोहर में घुसी, यह जान ले हो। काहे सही से ना बोलते? तू कबो सही से बोला करा। अरे का तो उसे सही फाड़ पर उसे लागत है, क्यों ढकेल दे हुए मेरे ऊपर आ। बताई, आज ऐसे बात ये है, का बताई हम तोसे? अरे तो बताओ, का बा, इसे गोल गोल घुमावत या 40 घंटा ही है। जानता है? हाँ। आज हमरे भैया, हमरे बाबू हरे वो काम कर देता है ना, जिंदगी में कबो करे ना रहा हुई है। हाँ। हाँ, जान अरे का हुआ, तो का असरफी सोना चांदी बनवा देता है का? का सोना चांदी बनवावे तब? पहले सुन लेवा करा बात। हाँ, बतावा। हमरे बाबू खिचड़ी लेके आवत है। सारे भीख मंगवाई कहाँ से खाए के है ये नहीं, कहाँ से आई? ना, का बड़बड़ाता है? कुछ ना है, खिचड़ी लेके आवत है। हाँ, और जानता है, कम से कम हमरे बाबू घरे आज 10 साल बियाह भए भा, पहिल पहिल बार हमरे घरे खिचड़ी आवत है। हमरो जौना केतना इज्जत होए, मान सम्मान सब कहिए करे, फलानिया के नैहरे से खिचड़ी आया है। कहाँ से लावत है? कतो अधिक अधिक जोते रहन का इन्हन सारेन? ऐसी तोसी का मतलब है, कहाँ से लावत है? खिचड़ी आवत है बस। हमरे बाबू, हमरे भैया हरे आवत हैं, जाए के जौन आटे पानी पिए कुछ लावा, समझे? पानी पिए के हम ना लाउब, जाए को नहीं बाबू बैठे हैं, बाबू से कह दे कि आवत हैं तोरे समधी, अब लेके आवा व्यवस्था करे। हमका तो साला के यकीने ना होता है कि कैसे ई साला सूरज पूरब से पश्चिम हो गई है हमरी ना। देखा, एक बात बताई, ज्यादा हमसे बोला ना करा करे, और तुहिन बाबू से कही दे, और जाए तू ला ना सकता, हम जाई बाबू से कही पानी पिए लावे बरे, और जेकरे जब होत है ना खिचड़ी घुघुरी तब से देत है, कौनो माने ना कि अब की साल बियाह भा जोर तक खिचड़ी घुघुरी दे लागत मनई। चलो ठीक है, चलते हैं बाबू से कहे पानी की व्यवस्था। मटर रखावत है, तो हियां जौन अटे कौआ चिड़ई हड़ावत है। कौआ चिड़ई सब नोच के बहा देती हैं, गाँव के बिटेनी ले ले खोरपा, हंसिया ले ले खाची में सब उचार उचार लग जाती है, तोको देखात नाहीं बा। तो का हम ये मटर रखावत है, हम घरे टहल करी, यहाँ मटरियो रखाई। चला आवा करा, बाबू कह देवा करा, आज बैठा रहा करा मटरिया खेतवा में। चला कहिया। इतना लागत लगा है ना, एको पौबे ना तू। लावत है कहिया, 2-4 साल को राइन हो गया खाए पिए, चला। हाँ, खाए बरे तू मरत है ना। बाबू। हाँ भाई। हियाँ का करता बैठ के? देखा था आज घाम खुला है, कते दिन बाद इतना जाड़ा पड़ती है। चला ठीक है, कहत ही। नात बात आवत है, कुछ पानी उनी पिए के व्यवस्था होए। कौन नात बात आवत है? अरे नहीं तोरे समाधि। समाधि नहीं, कहबे कब्रिस्तान आवत है, कौन समाधि रे? अरे वो हमरे ससुर। समधी? हाँ, हाँ, नहीं। हाँ, तो यस बोला, समधी आवत है। आवत है वो भैया, नबकी पहिल पहिल खिचड़ी उचड़ी लेके आवत है। खिचड़ी लेके आवत है? खिचड़ी तो कहत है, जो आवत है। हाँ, खिचड़ी का, लेकिन उनके बेचारन के सोझे खाए के ना है ना, वो खिचड़ी लेके आवत है। तो ये दया दिखा दिखा मारे हैं, सब नासे करे यहाँ। अरे बेचारे के ना है ना तो का करी है? जहाँ से लावत तहाँ लावा जा चुप मार के, बस उनके काम आते हैं। चला ठीक है, लावे तो फिर हमका का करे क्या है, लेकिन अपनो सोचे नवई देतेन त कौन इतना जरूरी रहा, नवई देतेन। 10 साल होइ गए बियाह भए। 10 साल में बतावा, ये परंपरा चली आवत है, घरे घरे गिरत या चाउर गेहूं, अपने किहाँ रोजिन ना होत है। तो तोहका घरे कौन चीज के कमी न बाटे, उनके भरोसे तो रहे के चाही। हमका भरोसे ना है, लेकिन चार मनई हमरे यार दोस्त आ कि तोहरे ससुरारी कुछ आवत जात है कि ना है, कुछ अउबे जात ना करता है। अच्छा, तो कुछ कहे होगा तबे बेचारे शर्म के मारे लइके उतरे हैं। हम कुछ ना कहे यही, हमका खुदे नहीं पता रहन। वही वो आई बताई अंश के अम्मी कहीं कि जौन अटे, बाबू हरे आवत हैं खिचड़ी लेके। अच्छा। तो पानी उनी पिए के व्यवस्था करा, अब देखा आवत है अपने के इज्जतो देके भाई, लाई लाद के आवत है। तो कतौ जाबे कि चला जा फिर कुछ मिठाई उठाई लेके आवा, नहीं? चला हम ला लेते, चला पैसो दे दे बस। चला। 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 अरे दिन भर हाथ में मोबाइल चलावेलू। दिन भर हाथ में मोबाइल चलावेलू। अरे बोला भौजाई काहे रोब तू देखावेलू? बोला भौजाई काहे रोब तू देखावेलू? बाबू, ई कौन गाना यहाँ पे चलत है? बहिनी औरत जानत हो तू भौजाई हो था गाना गावत है। काहे रस्ते मारत है बाबू? अरे मारी काहे के ना? तो हाँ, सौर ये हमका नीक लागत नहीं। जानत हाँ। झउआ लदा दे, कई ठी डाला कइले नहीं। डाला कइली। डाला कइले पैसा ना लागे? पैसा लागे। पैसा लागे। हाँ। ई रिक्शवा कइले होता, कम भाड़ा में आ जाता। कम भाड़ा में का कुछ लागत? कुछ लागत। हाँ, चला आवा। एक आध बोरिया नवे दे होते, कोनो माने है, इतना इतना लाद के दे दे। काहे के ना दे? खाए के ताल नहीं है। खाए के दे, देखे में बाटे है तरा। हाँ। हाँ। लदा दे, हाँ, जैसे। लदा दे, है। देखे मोटा एक ठो, एक बोरी धान एक नहीं जानत हो, तो उसी जानत हो, चला। कहते बाबू पकड़ देते हैं, हमारा पैंटो बहुत ढील है, पैंटवा गिर ढील है, कहे है कि जानत हो, पैंट सके सियावा करा, खूटा न हो तो पैंट सार खाले गिर जाए। टेलर एक कमिया, हमार कौन कमिया है? जैसे सिया हुआ वैसे से। हाँ। एक बात बता दे, बात। हाँ। काहे पर बुढ़ाई का छठियाई क्या? छठियाई न जाई। रास्ता मारत आज बहिनिया रो जात, हम सब बेइज्जती करते हैं। पैंट सरका जात बा। हम कहे था कि कसा पैंट सिया में। अरे ढील आजकल हाँ। टाइट चलता है, कसा खूटा न हो सार जात हो, पैंट खाली सरक के गिर जाए। कहाँ भैंसिया वाला खुटवा हियाँ लग चला आया तू? भैंसिया वाला खुटवा नहीं, खुटवा पहले से है। जानत हुआ। ठंडी में खूंटा ऊंटा चलत नहीं है सब। सब चले। खूंटा खूंटी बन गया है। हाँ, खूंटा खूंटी बन गया है। एक बोरिया धान नहीं उठत बा, तो है जिंदगी बेकार है। चला, चल हाँ। भाई। चला। अब बोला दिन बाबू, चला। नहीं, नहीं बोलब, चला। नहीं, अरे चलता है, तो न। कहा थे बाबू? हाँ। हर एक साल ये इतना दे पड़े। अरे, और का मान लिया, चला ठीक है, एक आध बोरिया कम हो जाए, लेकिन इतना हर साल दे पड़े खिचड़ी। अब तहा जब चलता है, दे देता ही, उसे हम सबके दिन हाँ, हाँ, एक मतलब मर गया, अब तो जानत हो, खिचड़ी जाबे नहीं करे बिटिया किया हमरे। बाबू, एक बोरिया कमे दिन जाए, हटा, का कोनो जरूरी है, तीन बोरिया जाए? अरे, मान लिया, तीन बोरिया ना, दुई बोरिया तो जाए के चाही ना। मतलब हम सब चाहे भूखे मर जाए, बहिनी और जरूर जाए। हाँ, हाँ, जब हम मर गया तो चाहे मतलब आ लेके जाए, चाहे तू हमार सब चले, हम तो पहले गेहूं धान तो बउबे न करबे, पहले नंबर कोटा मिला था, उस काम चलउबे। और उहे लेके आया। का? हम हुआं दे दे तो हमार सबके का खाबे? खाया, कमाए के खाया। एक बिटिया बाटे, ओकर बाद तकलीफ होती है। देखा, उठवा दे, हाथ लगवा दे बाबू। अरे, देखे ताकम ये हतारा बाटन का उठवा दी। देखे ताके भले यहाँ वजन आए, बोरी पूरा फुल लिया है, बतावत है। बोरी फुल लिया है पूरा, जान तो बोरी लगा दिया, धान, चाउर, गेहूं सब। तब का भा, बिटिया खिया चलता है। जब रहता है, कभी बोरी लेके। एक अति बोरी फुल लिया, मैं एक अति लुल्ली गुल लिया। कैसे लुल्ली गुल होई गे? ठंडिया में। ठंडिया में? और का? घाम लागे सही होई गे, एक बोरी ठीक से रखा। तब यही का बोलता है? वैसे बकतहिया करता है। हाँ, बकतहिया करता है। चला। जानत हुआ। बाबू इन्हें शुरुआत कर दे, रास्ता बेजान लेके बाद भय रास्ता बेकार। काहे, केथा के रास्ता बेकार भाई? अरे मारे बतावा। आओ तुम बान आधे यहाँ तुम भाई मार खवैया हा, तू हमका लागत है। चला, चल, घराऊ चलेगा, ये किचाही निकल, सब चल, तो बाटे जान, तो हाँ। के कुकुरी लेके, और ओकर किचाहिन के है। चल बे, जल्दी, जल्दी, आगे, हाँ, आगे। चला, ले, तिलौना उलौना ले, हाँ। सब है, जोन है, बैग में भरा। चला। वाह, हमें तिलवा, ढूंढी, लड़ुआ सब धरवाए। सब धरवाए, हाँ। हाँ, कौनो चीज छूटे के ना चाहिए। एमे पहल घुघरी या। ई बतावा, हाँ। ई चीज हम ना लेहे बाबू। का? विदाई दे बरे पैसा वैसा ना लेहे। तब का मुँह लेके चले है का? अरे बाप साथे आए तो बेटवा कौन जरूरत है पैसे लेके? जब बेटवा आए तो मतलब बा, बेटवा कमात बा, बाप तो घरे बैठा है, वो कहाँ पे? लेकिन अबे हमारे सब मालिक बाबू यहाँ जब तो हम सब पैसे कौन जरूरत है, हम तो कहीं बाबू लेहे यहाँ। तू लेहे यहाँ? के? पैसा? पैसा कौड़ी कुछ नहीं है हमरे पास। तब का मुँह लेके चलता है, चलता है का? ए बाबू, बाबू, हाँ। कहते एक बोरी ले चल, ये कुछ हो गया तो ले, तो दुइये बोरी ले चली। अब तू मार खाब्या, एका जान लिया। पक्का मार खा। अब मेरे गुस्सा जे लगवावा। हाँ। एक बोरी बेच ले ना। नहीं ना बेचाए, बिटिया खिया चलता है घुघरी लेके तीनों बोरी। तो विदाई दे बर पैसा ना ना बाबू, हम ना जाने, जाने रहा अपन। हाँ, जाने रहा। चला, देखा जाए। अतिया बिट्टी, आज हमरे ससुर हरे आवत हैं। का करे रे? का करे? खिचड़ी उचड़ी लेके आवत है। आओ भीख मंगवा। वह तो महू कहत है। आज जब ओकरे बियाहे गवने नाही एक बोरी के राशन गल्ला चुहान है, उ आज खिचड़ी लेके आए। अब इहे तो महू सोचत है कि का जनी कहाँ से सब फुराई गए, लेकिन अब विश्वास ना होता, लेकिन पता लागत है कि आवत है पहिल खिचड़ी है, और शायद गाड़ी घोड़ा बुक करके आवत है। हाँ, तो बड़ा के मुँह बायो रहे, हाँ। अरे तब आए, तब चाहे बड़ा के हो, चाहे छोट के, जोन है, अपन खाओ पिए जाए, कम से कम आवत है, दे हुआँ से हमके देखी कितना ले आके देता, हाँ। का हो, केस तो दू परानी मार बतला डावत है। एक तमाचा मार भाई, मुँह टूट जाए ज्यादा कबर कबर कर। का बोल? बैठा तो ऐसे यहाँ दोनों चपक के जैसे लागत है, दोनों जने परानी हुआ। परानी ना भाई, पराना। अरे, आओ, पियर का मेघा है इस फिर। आए तो का देखा है। हम कहे का जाई देख ली कितना नीक लागत गया तू। देखाती नहीं है उहिलाई। अच्छा, एक बात बतावा। दीदी अपने घरा कब जाएंगी? आ सुन रे मंगलवा, अपने मेहरी के समझा ले, आ नहीं तो ठीक न होई। हम 2 दिन के आए, एक खवा में ज्यादा दिक्कत होती है का? ना, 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 कौनो बात ना, ना दीदी, तू 2-4 महीने और रहा हमरे तरफ से। ना, तो इनकुल खर्चो थामत गया का घरा के? सुना, दीदी रहा है, तो का बनाइए कि हमरे बापू भाई ये खिचड़ी लेके आवता, हम वो चली जाब नैहरे ना। हाँ, तू चली जाओ एक हार के, वो दनो पनी पहुँचा दे जा, चली जा। एक हार के ना जाओ, एक चक्कर छोड़ दे, समझा? हाँ, यहाँ बतावे। मुँह बनावती हैं बिलारे से आई थी यहाँ। तनिक दुई बात बतलात रहा बहिन, बहिन तो, बहिन बात वही बीच में टपक पर जरूर ना, तो। ना, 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 बतला ले, बतला ले, बतला ले। तनिक हो, एक समझाए कहीं, वही भीतरे कूटे ना पाउते। तुहू तो जेठ बड़ी बहू, तोहरो फर्ज बनत, चाहे तुहू जोन मन कहे मारा कर जावा, कि ना मतलब। तो हम मारत ना कहीं कि हमारे मेहरी की मारत ही। जब तोहरे सामने एक कौनो अदब ना आया है, तो ना रहबे तो का करे ई? का करी? एक ठी मेहरारू है, जनती मियाँ बिट्टी का करी? आ का के दू चार ठी रहती का? अरे उहे होई कि मान ले अब, जेकर दू चार ठी उनका कौनो कमी रहती ना, हम मान ले। वहीं से बियाह शादी करवा ले, वहीं बार बार तो बियाह कर लेबै। उ ठीक है, तनी के दाब में रखा। मेहरारू जैसे ही मेहरारू को वैसे परमान रह चाहिए। ठीक है? ठीक है। नहीं कपारे चढ़ा दिया। कपारे पे ना, अब इनके लगाम कसे पड़े, हमका एका जान ले, अपने मन खोज बाटी में। अन्ना कसबे ना तो मुड़े पे हाथ धइ के खुद ही रोबे, हमका कहे हाँ। जोड़ते ना। तो के का दीदी के लगाम कसे का है? तो हाय लगा क्या है? अरे केहू आहो। अरे हमरे भैया, अरे आई गए बाबू, अरे। अरे अरे चुप रह। मंगवा। भैया ना आया क्या है? ना आया है? मांगे आया, केहू आ, केहू आ करता है, सुनत क्या है दुगरवा? दोनों जने अधरा ना हो, देखा पहले हमरे भैया बाबू है। हाँ। बैठा रहत जाही पूरी कचौड़ी। चली जा, कच्ची पक्की धार बनाई ले, लिया चली जा, आओ चलिए। चला ये। बाबू रच के चलावा। हाँ। भैया नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बाबू, हाँ। नमस्ते। दीदी नमस्ते। नमस्ते भैया। नमस्ते। आवा, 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 हमरे चला, भैया चला, के चला, हमरे चला, बाबू, चला, आवा। चला, हाँ, चला। आवा। बाबू, हाँ। हमरे बाबू आए हैं। आ गए? हाँ। हाँ, जय राम, जय राम, जय राम। खुश रहा, खुश रहा। बाबू, कहाँ खुश रहा। रखा जाई? ये हमारे मुड़वा कायदा था क्या? अरे ले, आराम से, आराम से। अरे यार, साहब, बताइए, कहावे क्या ही? अरे भैया, कैसे तोहरे समझ में ना आवत, कहल मुड़वा धइ दे, मुड़वा धइ ठेल दे, हाँ। मार डवैया। अरे का करिए भाई, ना धरबे कहीं, अरे फिर हम इनके बोलते, कहते बूढ़ बुजुर्ग के बड़े के कहा नहीं करते। अच्छा भैया, तू सब लड़ाई करत हो, अपने बाप से। देख लिया, मारे टेढ़ हो गए। हाँ, टेढ़ हो गए। हमका घर से लावत ना, हमार गटई टेढ़ हो गया। हाँ, गटई टेढ़ हो गया। अरे भैया, हम गटा शरीर गया, चला। वाह, देखा, देखा, एक बलाई और पाल दिया। और हमरे मुड़वा को हाल ही बगौती जाना का। देखात ना रहन है। दीदी बताई बाबू, तय कहाँ धरी, ते कहाँ मुड़वा भाई जान, हमरा भाई अरे, तो का? काम करत है, मुड़वा बहा दे बाबू। का, का, किया, फुटी नहीं देखात ना है, काम है, बाबू करिए तो डाल। अच्छा, अब हमारे भाई किया गलत ना भा। ये जो तोरे भाई बहुत समझावा रहत, लेकिन अब करी का? ठीक है, नमस्ते। नमस्ते यार, का भाई जाए यार, तू सबे आए हम कहते 10 साल, 20 साल बाद वो भैया, तो क्यों मान पीड़ा एक बात बताई जीजा, आराम हमको बुढ़ाई के सहूत बा ना है। का पाए? दीदी हमरे कहीं कहाँ धरे बाबू, तो कहीं हमरे मुँह दे दे। हाँ, तो गुस्सा के मारा कहीं तिनका ना जाने के चाहिए। अरे लाए यहाँ जहाँ घर में नहीं चला थारा। देखो। अच्छा, बैठा जाओ बाबू। नून तेल, नून तेल संझा के लगा दे, आराम हो जाए। कमी ना। हाँ। नून ए तेल जीजा, लगा। एक, ये वाली तूने बोलियो कहाँ धरी? सुना भैया। रहा दे भैया, रहा दे, इनका सारे कुछ ना काम ना, फिर वो अंडा पहले संडा। सुना, बहुत रहा दे, तुम्हारा कायदा हम बाबू, अब देख लिया। वही लाए है, ये है सभी। हाँ, हाँ, चौरा एका लइ जाता। एका चाउर पकड़ा। ठीक है, साथ है। आई चाउरा, ई लड़कियों पाए रहे, लेत आए है, असल बात धराए ना पाए घरा। अच्छा, जो आंगनबाड़ी के मिलत हाँ, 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 हाँ। धराए ना पाए, तो हम कहे, ले, चला, चला। अरे, ई सब का बाटे? ई सब एक ठोरम चाउर है, गेहूं है, और आराम से, रुक, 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 धान है। रुक, रुक, दीदी। आराम से घेरावा जी। हाँ। अरे, हमका एक लाइन कह दी, बैठा जा, पानी चानी लाई, बैठा। हमका लागत बोरी में धनवा ले आए, काहे हुइयाँ ढेर। तो धान तो हइये है, का कहा तो आज चाउर लाए है? चाउर ले आए है, धनवा दराए ना पाए रहे। दराए ना पाए रहे। हाँ। चला, पूरा खिचड़ी का शुभ होत है, शुभ होत है, यही बरे उतना लेट आए। हाँ। ये हमार नंदिया हुआ है, नंद है। बड़ी सर झौसी लागत है। झौसी नहीं याद है ना, लगी घुसरा रहे ना भाई के तहुआ क्या वहाँ। जा झौसी ना होती, ना होती है, अपने ससुर में। अंदर के गरमान, बहरे गरमान यहाँ। अच्छा, बोला जेन ले आवा, कुर्सिया ले आ, बैठे हैं सब। बैठा बाबू, या कुर्सी पे बैठा। तो जवन क्या है? अच्छा, आओ, आओ। भैया, चला बैठा। हे दीदी, हाँ। वो बैगी में ढूंढी, तिलवा, वो सब कुछ बात है। हाँ, दे दे, निकाल, हाँ। दे लीजिए। और एमा बा, अरे, हम तो पहले खुद एमा साड़ी है। कैसे यार, बैठा यार। एमे देखा है दीदी, एमे ले जा, एमे तीन सेट कपड़ा है। अच्छा। तोहार है, तोहरे नंदी का है, तोहरे सास का है। का करे नंदी जो दे ला? अरे हम कहे अब जा लेत आए, हम कहे चाही नहीं और कुदिए अकाश जीजा बरे हुआ है, चड्ढी बंजानी लावा ही ठीक। तब की देखी आवन है, फटाई फटाई चड्ढी पहनत रहे, हमरे के चार मने हमरे आरी बगल देखे बेइज्जती करे। भले लेत आया, भले लेत आया। तोहरन दे तो पहनते यही। तोहरन दे तो पावत है। पहले चाउर ला है किनकी, ढूंढी बनावे का है। अरे उठा, कहाँ जो बताए दिन कि दराए ना पाए। दराए ना पाए, कौन जरूरी है कि बटोर के लावा दिन की? शुभ है, शुभ। बेइज्जती ना करे। बेइज्जती ना कीन जा। जा, पे का चुरे खा जा, हाँ। खा जा। जान ले, भार मिला। हाँ। हम कौन बिन बटोर के लाए, ओके अब अवहेलना करता है। जान थोड़ा। अच्छा, ये बतावा। ए दीदी, पानी लेते हो बाबू हरे बरे। हाँ, मलकिन बैठी है, पानी ले आई। जौन मिठाइया मंगा रहे ला। चुप रहा, गर्दन तोरे यहाँ भी ना खाना है। अरे, अभी तो रुपया का खिया की? कहाँ अब तनी? जात ना रहे, ओकर दिमाग कुछ पागल है था, लेकिन बाबू, आए गए हाँ। जात रहे, लेकिन पागल ना है, ओकर पागल बनाए है, जे पगले का पागल, वो पागल सबसे ज्यादा। अच्छा बाबू, हाँ। माई हरे भले हैं? सब भले हैं, सब बिटिया भले हैं, माई हरे, सब से डाए हैं। हाँ। पानी ना तो लाए जा, कम से कम बाबू। जीजा, ई बताओ, तोहरे के धन कुट्टी आवत है? आवत तो। एक धन वाले है दराए। हाँ, तो लाए है तो दराऊ भैया का आप लौटा देब का? आज ना दराए है दराऊ। अरे राम। दादी मशीन ना मिले, इनके मुँह कुचुर कुचुर चलता है, मुँह में डाले जा दर्द ये खुदे। हाँ। बहनी को 5 दिन बोले। काहे ज्यादा बोलत हा? अरे वैसे चुरकी में हमका देखा था। ज्यादा ना बोले चाहिए यार। अच्छा ये बतावा। बियाह पहले इस तरह नहीं रही। बाबू। अरे तो का आप जानता बदल गए ना? बाबू, बेचन काय काज बेचता है सभी हो? कहाँ जाएंगे? कहाँ से आई लात, लात, लात? जब रहता है भीख मांगे, समझे? कहाँ अपनी नहीं है? हाँ। जय दा का है ससुरारी इंसान, बजड़ी भात बथुई सब पैसा खियाए है, चौरी के रोजी देही लागत है, देही लागत है। बाबू सुन, हमारा दमोदवा मजबूत रहा है। हाँ, और का? हाँ। तबे हम कहे कैसे खा खा साँड़े से मोटान जा। अरे, तो बजड़ी की रोटी, बजड़ी की भात। हाँ। जान थोड़ा भैंसा का माठा पिया तहाँ तब यह तरह तगड़ा ना। भैंसा का माठा? हाँ। अरे, भैंसा कौन माठा? बाबू, तू तोहका पता ही ना आया है। बुढ़ाई दाए पगला या भैंसी के माठा। ए बाबू, भैंसी के? ए बाबू। भैंसी, भैंसी के। बाबू रुका, ए दीदी, ई बतावा। हाँ। तोरे नंदियो तिही परी यहाँ। जीजो लाई चली खिचड़ी चली इनके खिया कि ना? हमारे खिया? तू देख के आज से जाता है, नंदियो का। पूछ ले। हाँ, करे तो फटता है। पूछ ली का बात है? लाई चली ना का बतावा? कबो खिचड़ी घुघुरी ना जाता है, खाए पूरे नहीं अरे, देंगे भाई। भाग ना से का? तो का जनबई करे? अब जीजा से का तहन का? ता का बड़ा के मोबाइल रात में हमारे यहाँ आया होता है। ऐसे ला पढ़े यहाँ, दाना आए। हाँ। अरे बहिनी के तो कम ना हो गया है, जब इनके मारे दे पहले तब देंगे। उनका आटे तो चला हम वो बनाई के बोले। अरे का हमार बिटिया जान थोड़ा रोक दे। अरे वो सब जाना भैया, बहुत बड़ मनई यहाँ, वो सब मना कर देंगे। हम आओ, जा का है हम आओ तो का सब प्रेम के और का? हम जानबे नहीं हमार फर्ज है। अरे ठीक है, अब ये तो वह मान ला गदेला पाए रहन बेचारे, वो तू खा ले चाउर। देखा, दराए ना पाए ना। ना दराए पाया तो कौनो वो रहा, रहा, राज। अरे हमार शौक या। अरे ठीक है। या बहिनी किया देखा न जाए, खिचड़ी उचड़ी तो बहुत बड़ी निमोसी होत है। हाँ, ओका हम जानते, लेकिन अब जमाना चला जाता है। नहीं, जमाना ना है गबा। लाई ज्यादा, जान ला नौनी दे दू कपड़ा। हाँ, समझ के दे दे। हाँ, तू जिन बोले, बता के। हमका लागत है, उ हमरे बारे अम्मी देहे रही ना बाबू। हाँ, ए दीदी, हाँ। उनके काम साया ना बा। हाँ। हाँ। हाँ, उनके वाले में ना लगाए। और के बा? ओमा साया है ये ना। हमका उहे नीक रही बाबू। हैं? हाँ। अरे दे दे, तू कहता ये दे दे दीदी, हम कहते हुई तरह पहने, अब फिर पहनबू, हैं? एक ही मिलावे बरे, मिलावे बड़े नीक के लाया है। एक ठे लाया, दो ठे लाया, एक ठे कथरी लगवा लो, तो झाल बना। हाँ, हाँ, जना फ्री में आया है, फ्री में आया है। पहले सुना जा, तू सब जो कटैया पाते घेर ले हमरा। अच्छा, बस करता, तू सबके चाहे बंद कर जाते। ले बरे बहुत मुंह बा। जा तो पानी मिला। अपने बहिनिया के एक साड़ी पहुँचाए दे, हम कैसे पहुँचाया? देखा, जौनी साइड लाद के ले जाब ना, रखल जगह न रही। अरे, तू है तैसे का कहो के बाद 9 मन का होए तो कैसे राधा गौने गौने जाई। हाँ। अरे, मारो, जब बाबू ले जाए पहिए तब। हाँ, हाँ, जाए ना, जाए ना। जब तक इनके मन करवा तब तक ना। हाँ। अरे भैया, देखी तनके कई दिन मत जाना चलत है। चला ठीक है, हो जाए, पहले उठे हुआ घुंघरी अटे। रोब लड़त रही हो, तब यहीं पहुंचा दे। बोझा ओझा बनवाए है ना? हाँ? बोझा ओझा बनवाए है पूरी उड़ी। ये एकदम पागल है, उल्टा ही बोला, ढूंढी तिलवा कहीं थे का दिमागवा का जानी का। धनवा केहू के बिहावा पीटे रहे, कखनी लगा रहे? नहीं, नहीं लगाए रहे, आधा हिस्सा लगाए रहे, बहुत धान निकला। अपने खेते क्या हो? हाँ। लमकवा आई। अजियो ना जोते हैं कि जान तिहावा पीटे हुआ। हाँ, तिहावा पीटे। लमको चावल। बासमतिया। भैया, क्यों पिए? रायल भोग आ, रायल भोग, रायल भोग। बाबू। हाँ? कोयल बुला के आया, कोयल। ले, ले, देखा, ये सब का हुआ? वो जोन बोरिया धरी रही, ओका तू छोड़ के दूसर लइके चला आया का? बाबू, तू इनके भरोसे काहे रहा था? हमार बेइज्जती करा देबे एकदम से लागत है। चथा ला के छोड़ दिया। तू सबे, हाँ, एकदम मंगता भिखमंगा का लग गया यार? अरे, कूदत रही। हाँ, यार, लग गया, यहाँ देखा, ये देखा। अच्छा। अरे, गलती होइ गया तो का करे? कैसे, कैसे गलती? नहीं, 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 नहीं। गलती नहीं, जाना मतलब गलत ना समझा, वो गड़िया से, असल में गड़िया से लद के आवत, या हम कहे गला, ये भैंस कोरे खवाइए, दूध पइहे, खइहे। अरे, बहुत नीक। हमू देखा या, धाने भूसी लाया, या। अरे, रहा क्या, हमरा ऊपरा का बोल झारत है? हाँ, वही सब भरा एक लाया। ये बिना बोला। अरे, बड़ बड़ के। बस कर, बस, बस, नहीं, बस। नहीं। राज। काहे सब खोलत हा? सब खोला, जब ये हमरे साथ यही सब करे गया है। अरे, हमका का पता, उ धरा रहा, उठाए लाए हैं। देख ले के चाही। अरे, एक चीज जाना। बड़ा लंबा लंबा हाँकत रहू। एक चीज जाना। अब बोला। बहुत बढ़िया पे जौन कोयर बराए के ले आन जाना, मैं करहिए टूट, अगर चाउर भर के ले होते ना, तो हमका ही ले बाहर ले चले। अरे, ले जाए। आज जा, घर के भले क्या जाऊँ ले आए। अरे, चला। तुम सोचे कि इनके सब कहाँ से इतना ऊपर की जो लाया। अब बतावा, बहुत बड़े बड़े बोलत रहा हो, कहाँ बा? बोलता नहीं। अरे, बोलते नहीं। गोरू खिया दे, जब भैया का बताई। बात ये बोल। चपड़ चपड़ बोलत रहे। ना, गलती ना, ओका फोनवा करा लेके आवा यार, डलवा काहे बने नहीं? अरे, वाह, वाह। तो जाए, मंगनी साइकिल से पैदल आए, हाँ। के पहुंचा देता, छुट्टी हो गया। हाँ, तो ए, बोला का, इतना मरद जरूरत ना है यहाँ। ठीक है, तुम अपना चिंता करा, हमारी चिंता छोड़ दे। के दीदर हमारा तो, हाँ? तोरी ना दलिद्दर ना है यहाँ हमारे सब, ठीक है? मतलब हम सब दलिद्दर? और का? तो दलिद्दर हम सब होए, जीजा दलिद्दर बन फिर। कैसे होई है? हमारे रिश्तेदार तो हम अरे हाँ, रिश्तेदार है, दलिद्दर होते हैं। सब समझे? हम सब खाते पीते घर के यही। तोरी ना ऐसे नहीं। सुना, सुना, शांत रहा, झगड़ा भाई, हम सब तो ऐसे हाथ धो पड़ जाए। और का? जैसे ना आया है। पहले हमार बात सुना। हाँ। कम से कम चाहे ओस मनई चाहे जितना बोला, लेकिन मनई के आगे तो मुंह बंद कर रहा था। इनका तो मनई के आगे और मुंह चला का करे? उनका सुन लिया। तो हाँ भाई, कुतुर कुतुर लड़ता हो, यहाँ रिश्तेदारी में कुतुर कुतुर लड़िए, बोलबे न करी। अब जैसे मेहरारू ये नहीं है, हाँ। बैठा इनका। का कहे? भाई, वो बतिया से करती नहीं है, और का? जैसे हमारे घर के मालकिन नहीं है। देखा था दीदी, हमारे बाहरे अंदर लग पहुड़ा पता ना ठंडी बरे। भैया हो। खुलवावा ना जीजा हमसे। घर पर कहीं ना करे, बता दे। जब ये रहा लागत ना तो होश ठिकाने हो हमका ना बतावा, बियाह पहले का रहू तू। हाँ। रहे रे, कैसे हाँ। जो रहू सब जाने। सब जाने। का तू हमारे घर में अब कहाँ है? बतिया, बतिया वैसे करत है। बतिया, बतिया नहीं, लौकी कर दिया। ए, जीजा, ई बतावा, तोरे घर के मालकिन नहीं? हाँ। बाबू ना होए? बाबू है, लेकिन बाबू, पहले बाबू तब ए, ओकरे बाद ए। तो पीछे कोने पिला रही भैया हो, जब ये आ जाती तो कोने पिला हो जाई। चोरा, चोरा धरत रही, झपका, झपका, चोरा, चोरा ये धरत। तब हुआ ना पोखिए पोती, पोती ना पोती है। अरे भाई, घर नहीं पोती है, गौनो पोवत है, पोई के गए हैं गौनो। बेचारी के बाहर आ, अच्छा, तोरे दीदी हमका लगत है पोवत रही, बावन हाड़ी में डाई के आए हैं, तबे तो हाँ, हाल जानित है, बोला जी, बोला जी, जुबान बंद कर लिया। चुप मार। चुप रहा, कहाँ थे? अरे, चुप मार। आरी बगल में नहीं है, हाँ, कहीं इनको चार घर आए, का कहीं है? तबे परोसवा उहे घर रहन, ओकरे घर में कूदा रहन, पड़ोसी घर में कूदा का रहन। कूटा जाबे कहीं, कूटा जाबे कहीं। एकदम छोड़ा, उ सब जा, हमसे अरे, कूटा नहीं करे, दिन में बिजली नहीं आवत, चार्ज करे करे मोबाइल। हाँ, मोबाइल चार्ज करे करे। खराब तो करे मोबाइल। सवार कूद के। ई तो मान ले कोई रात है। तोहार, तोहका साड़ी मिली ना? आ साड़ी मिली, वो 100 रुपये वाली साड़ी लेके आया है, बोले चली। अरे, सावन वाली ले ले, का करबू? 500 वाली तोहार औकात ही नहीं है। तोहार औकात हे राम, मुँह बंद कर ले, 100 वाली जो नहा लेके आए। हमें काम कर, छोड़ा, जैसे निकला है भैया, मुँह बांध ले, लेके जा। हाँ। ले, तो ना जाब जी, जा। अब रहा जा, रहा जा, रहा जा। चला दे, खाए। अच्छा, हाँ, हाँ, खाए कम कम। ताते मना खाए, खाए, गोरू खाई है। अब गलती से जब चला आए बात, रहा जा, इहा बहुत महंगा है। हाँ, भाई। बहुत महंगा है। एक आधा दुए बर्तन माजी। हाँ। हाँ। तो मुँह ना पेल दे। बहुत आया है बोले। जब कहे है भैया, बड़का भैया, अब बाबू गलती आटा, इनके भरोसे ये नहीं, भरोसे सब गड़बड़ भा। ना तो गेहूं चाउर के बदली हाँ। हमारे दुआरे कोयर भूसा बोरी अलग अलग सब धारी रही, अब उहे बगली हो रही है, का बांध के उठा ले है। जाना, ई होशियार बा, सोचे सोचे जाई दे तो खाब का। अच्छा बाबू, ये बतावा, बड़ा बेइज्जती करा दे है। आलू का गरू हाँ, वो कहत है। एक हालू गरू इनका जनाबे नहीं करे। का करी, हम खुदे हलुक होई जाई, बोरिवा हम उठावे दे, हमका गरू लगबे करे। अच्छा, ई बतावा, तू सब मा जौन बची खोची इज्जतिये रही भाई, मिल के सबके इहो लइ ले हा बाबू, अब हम का करबे, अब हमका और ताना उत्तर कौनो इज्जत नहीं है, वैसन दीदी तो इज्जत नहीं है घरे में, कौनो इज्जत नहीं है। इज्जत ना है, लिया ले अपने दादी के, दीदी का लिया चला जा। काहे के लिया? बोलबे, बोली है, बोली है, वही बारे बोला। चला जा। बोली है ना, बोली है, बैठ वहीं है ना, ये बारे काम लिया चला जा। ये चली जाए। कमर का मतलब बोला था। ये चली जाए, इनका जगह, ये चली जाए, इनका जगह ये खाली हो जाए, उनका जगह ये बैठ जाए। ये मतलब हुआ है ना? बोला था। अब जिन बोला, अब जिन बोला कहा था। ये तो गलती करे है, उल्टे से। अपने भाई के बाप के सामने हाँ, अब जिन बोला। ससुरे में कैसे रहत रही हो? हाँ। अच्छा, चुप मार लिया। चुप रहा, जा भाई, चला, बैठा जा, बैठा जा, पानी ला। जा, रहा दी। पानी ना, जा, चूल्हा काट दे, चलो, जाओ, उल्टा गोड़े अपने अपने घरे। हम जानत रहे कि ये सब ये करे आवत, हमरे क्या उनका इनके उल्टा गोड़े चल भाई, उल्टा गोड़े जा, तोरे ऊपर भारा पर भाई। भारा पर तो हम उन्हें देखे से चटनी कह दी। एक बात बताई। अच्छा, लावा, बढ़िया चाय बनाई लावा बस। कहाँ हम बस नहीं ना करो। जोड़ी कहाँ गोड़े के जाई, लेकिन चुप रहा। रहा जा, हमरे मालकिन, हमरे गोड़े हाथे गिरे के। देखाती नहीं से बात तू। सुना पहले, हमारे बाबू हरे का जाए दे, जो जितना मर्जी उतना बोल देबू, हम सुन लेब, सही लेब। भैया जा, जैसे ना, का हुआ के कहा था, जिन जाओ। जैसे रोज सुनत रहे, वैसे आता है, और सुनबै। अब की तो होइ गया। अब जब खिचड़ी लेके आया ना, तो अब ध्यान कइ के लेके आया, बता देते हैं। सारी कमी, सारी कमी तो है बाबू, जो तू इनके भरोसे रह गया, भरोसे रह गया। भैया, वैसे हाँ, बाबू। ये नहु ना ध्यान दे। अब का करी बाबू, हम कहन के भरे ही सब बांध के मुँह धरे ही लेके हाँ, बस। तो का ध्यान दे के चाही। अल्लाह की आवत बताओ, रास्ता में हालू का गरू ना देखा। इनका सबका हालू गरू जनाबे नहीं करे। हालू गरू एक तो मिला देत रहन मुड़वा पर किया देते। उहो तो गिरगिट परत रहने। ये भुजिया ला दे। चला, होई गया, अगले साल लेके आऊ भाई, दिक्कत ना ले तू। भुजिया लेके आया भाई। लेके आऊ भाई। जिनके यहाँ। अगले साल लेके आऊ। कहाँ गया लावे क्या? अब आप अपने अपने घरे चला जा, अब हमारे और मूड जिन खराब कर। ये कूद कूद आया लड़त। हाँ। बनाई करे का? उदक्कड़ है ये आए। तू है। ये जो नहीं लेके आया चिकुरी के? चल, चल आवा, चली, चला, चला अब घरे। हाँ, चला। हाँ, नेड़ुआ है का, आराम, आराम खाऊ, हाँ। संभाल खाऊ। हाँ। चाट, चाट खाइए, दे। एमा ढेर ढूंढियो ले आया, सही कि ना? ढूंढिया बा, पाथर नहीं भरे। अच्छा, हाँ, ठीक है। कौन भरोसा पत्थरे भरे हो हाँ। भैया, बैग चाउरो ले, चाउरो। हाँ, हाँ, हाँ। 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 ये सब अपना पर एक टाइम बरे लाए हैं, कि बने एक टाइम ना, नहीं, शुभ चीज है, उहे मेन चीज चौरे माना जाए। हाँ। हाँ। खाबे ना करी। हाँ। चला, चाहे हो, ऐसे घूम खाबे का। चला, झगड़ा जिन कर। जा, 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 जा। हमका वैसे पता रहा कि बस ये समय जा, जा, ये सब आप बेइज्जती खुदे करा ले हैं। हाँ, बाबू, सही कहा। हाँ, तो क्यों मारे रहा, जा, सही है। हाथ में बा, हमार भाई बाप ना खाए पाइए, हम बनाई, हम परसी, हम खियाइए, हम खवा ना पाऊ अपने भाई बाप को। हाँ, इतना देर से दे दो ना पानी वानी, दीहू का? नहीं दे। जब ये काव काव करे हा, कटैया पाते घेरे बाटू, हमारे भाई बाप के तो काव जाई, खाना पानी। कौने मुहूर्त में, कौने मुहूर्त में इनके पाँव पूछ के विदाई करे रहे हा? वो इनका जिन, इनका पूछा करे, इनके बात। वो तो बोलती ना, नहीं तो एकदम कर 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 ना करे। हे, वो का, वो तो अन्ना ही, वो का बोले जा रहा? कान पाकी जात है जीजा, हम जानते हैं। अरे और का, देखा तो हाँ, सुनत सुनत जात हो, कान एक कहती घट। हाँ, ठीक है भैया। बाबू, अब भैया बहुत सुन ले हो, अगर अघाई जाओ, हाँ, जा, जा, चला जा। जा, जा, हाँ। जा, जा। चला, आवा, चली, चला, हाँ, हाँ। जा, चला। जा, जा, जा। चला। जा, जा, जा। जा, निकल, हाँ, जा, चला। जा। का कर जा भैया? जा, बहुत। बाबू कर गई, जौन तोरे ओकर सुइया दवाइया के पैसा अरे यार, पैसवा नहीं है, सब क्या हम करा ले। नून, नून तेल लगा ली है, आराम हो जाए, चला। हाँ। ये तो का दे देते हैं। करिया तू तो हम तोरे याद है, हाँ, जा। 10 रुपया ना, 10 रुपया के लिपस्टिक लाई लगा लूँ। 10 रुपया तोरे माई न पाए, के लिपस्टिक हमका का देबे, हाँ? हाँ। जी, जब खरीदत तो होइए। हमारा मूड खराब कर जा, जा, जा। कोई मिला के चुप मारे रहा, जा तहाँ जाए दे, लेकिन इनका जान ले तनी गलार यहाँ, अगर इनका इतना गाला न होत ना, तो आज अपने नैहरे में ना एक बसेर न डाई होती। जा बाबू, जा। हाँ, चला। चला बाबू। समझू? जा, जा, बताई भाई, खबर ले। हाँ, जा, जा, चला। जा, जा, देखी। खबरदार, अगर जीजा अगर कुछ कहा, तो तोहार पानी उतार लेब हम, एका जान ले। जा, तू जा। पानी तो तोहार उतर गया है, और इज्जत से निकल ले, अपन इतनी बेइज्जती करवा। तोहार कितना पानी बचा? अगर ये सर हम करे ना, हम चुल्लू भर पानी में डूब मरी। हाँ। आए तो हमारे संती लेता है, जा, तू डूब मरा, जा मर जा। हम काहे मरी? ले, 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 ले। तू तो बाटू, राज रचाई के। ए बाबू, चला, हाँ, चला, चला, चला। ठीक है, बेइज्जती ना सहन कर। हाँ, चला। जा, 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 कंजर है सब। चला। कंजर तो तू सही है। हाँ, चला। हाँ। आवा, चला। आवा, झगड़ा जिन करा। आवा। हाँ, पानी पता। अरे, ये तो सब अपन जाए जाओ। ना, ना, दीदी, ले। नहीं, ले जा, ले जा। नहीं, दीदी बरे यार। हाँ, दीदी बरे है। हमारा भाई ना है, हमारे घर। तोहरे बरे ना, तो का ना कहत है, तू झंडा। बोल जा, भूतिया उतिया पुकाऊ। जौन धोतिया लेके गऊ, दौड़ के लपक, और ना इज्जत मार। काहे देई? ये झगड़ा करा, जा देने का, सब लग जा, जा, बाबू। ना, जा, जा, जा। जब मैं चाहे नीक हो, चाहे बेकार, तब तो नहीं लूँ लपक, छोड़ लूँ। लाए हैं नीक और बेकार, झूठी है, चोकर भर के ले आए हैं, तो भाई बाप बड़ा, भाई बाप वाली है यहाँ। अरे, पूछ लो तू, चुल्लू भर तो का पानी दो। चलो, तू पहुँच गया, यहीं पे खर्च पर आराम से। हाँ, जाते हैं, गोली दर्द के लेता हूँ क्या? खा नहीं। पूरा पहले खर्च कर ले, दर्द की गोली लावन कर दिया, पानी दे दिया। ए, ज्यादा ही हमारे नाम से तो बताओ, का करत हो? भीतर में तो कूटत हो। हाँ, कूटी खिलाओ ना, देखो। अब पहले हमरा भाई बाप से बना इज्जत कर दिया था, काहे बरे कर। अरे लड़का के देखे दर्द गोली, एक गिलास पानी लेता हुआ। बाप के तो करमो ना करे, का करे करी? जा कहीं सल्फा धरे, इनको चल करके आवा।